चुलबुलवा बुलबुलवा के माई कहाँ बाटे? आ जल्दी आओ, या देखता है कटहर आइ गया है। आ जल्दी आओ, दौड़ के आओ। अरे राम हो, गरू है यार, कहाँ मरत गया है ई? आ जल्दी आओ, आ देखता है कटहर आइ गया है बाहर। कहो भइया, अबकी बारी गर्मी चापे मर जाएगा। लागत है अबकी गर्मी त जान परान निकाल ले सारे के। जाई कहते घूम जाई त शिमला उमला, सारे के गर्मी पड़ती है यार, यतनी, रह ना पावत ही। अब बिना एसी कूलर के हम ना रह पाउब यार। सारे के ये कूलर रहन, चुलबुलवा का माई, जब देखा तब घरे में लगाए, बहरे लगाए, हमका देखिस लगावत, लेके भागी, गिर पड़ी, तोरी जाइस कूलर है। अरे राम हो, यतना गरमत है यार। ससुरी, अबकी चाप के गर्मी पड़ती है। कहाँ जाई यार, ये गर्मी में यार, न घरे रही, न पेड़े के नीचे रह पाई, कहाँ रही सारे के, नहात ही दिन भर में सारे के चार चार पाँच पाँच बार। कहो भइया, समझ में आवत है ना गर्मी? अबकी तो गर्मी केहू के ना समझ में आवत है यार भइया, हमरे तोहरे कहाँ समझ में आए? सारे के दबाए के पिया नींबू पानी, बर्फ, नहा सारे के दिन भर में 15 दाएं, तो सारे के जाए कतहूँ गर्मी तइके नॉर्मल होती है यार। अबकी गर्मी गांड फाड़ रहा है कि का बताई यार, देखा तो हा, ओलरा ही कौनो काम है धाम ना है, गर्मी के मारे सोचत ही उघार हुई जाई सारे के, लेकिन अब हंसे जान लग गया यार भइया तुसे, का बताई। ए, सुनत हा? कहाँ बाट्या? सुनत नाय है, कहाँ बाट्या? सुनत हा कि नाय? अतई कि हियाँ उबिया कि हम आई? आवत हा कि आई हम? तू चाहे जेतना चिल्ला, चिल्लाइला मोटका भैंसियो, बुलबुलो, चुलबुलो के माई, राम नारायण के माई, हम कूलर ना बनवाउब, ना बनवाउब, ना बनवाउब। तोहका हम रोके हे, हियाँ बगली खटिया लगा ले, दोनों जने सोवा जाए। लइके भागिन मोटका, गिर पड़िन जैसे सारे के पक्का आम, गिरिन त कूलर फूट तड़ाक दे, रोवत यहाँ, बनवाउब थोड़ी हम, रहा ही गर्मी में, हम तो जात ही शिमला, तू रहा ही, ठीक है ना, कि ना भइया? हाँ, सारे के जब देखा तब इनका खिचखिच, देखा भुआई, सारे के बनवा ले घर और हुआई रहब की, रहू तू हियाँ अकेले, बतावत यहाँ, लइके भागू अपन कूलर उलर। कहा कहीं शिमला उमला जाया तू बाद में। लैला झोला, साइकिल उठा ले जा, चला जा बजारे। लेत आवा कटहर, कटहरे के अलावा बनई सब्जी, बढ़िया चूल्हा पर रोटी सेकी, खावा जाए, ठीक है कि नाय? वही से गर्मी भागे, ठीक है? गरम गरम रोटी, मोट मोट कटहरे के सब्जी, भात बनवा जाए, खावा जाए, जा जल्दी से लेके आवा। ओहो, अच्छा, अच्छा, चला जाई बजारे, लेत आई तोका हम कटहर, कटहरे का सब्जी बनउबू। अच्छा, हमसे पूछू हू, एक गिलास पानी पूछू हू, तबहिने से मांगत ही एक डेढ़ घंटा से कि दई दे चुलबुला के माई हमका ठंडा ठंडा पानी पी ली, यतना गरमत है, कहत यहाँ जाई, चला जाई बजारे, लेत आई तोका कटहर, कटहरे का सब्जी और चूल्हा का रोटी खाबू। वैसे आइडिया ठीक है, लेकिन खाए के बाद हम पक्का है 2-3 दिन के अंदर शिमला चला जाब। यतना गरमत है, कहाँ जाई हम? ये हमका गर्मी ना बर्दाश्त होत, ठंडी ठीक रहन यार। चला ठीक है, और का कहला का जल्दी से झोला द्या और द्या साइकिल पैसा, लावा जल्दी से, जल्दी से निकाला, फटाक से जाई, फटाक से लेके आई की। और हाँ, एक चीज तो भूलिन गे, ले लहा पियाज, टमाटर, पुदीना ले लहा, पुदीना, पुदीना बनाई दे चटनी, और ले लहा तई के मसाला वसाला, सब्जियन डालब, अच्छे से बनाऊ की, ठीक है? हम कितना दी, 100 रुपया दे दियो, जौन होए अपने लगे से लगा जा, ठीक है? अतः कटहर गा हमरे ठेहुने पे, बतावत यहाँ दिन रहू का हमका, हमरे पास एक फूटी कौड़ी ना है, हो तो अबे तक हम शिमला में होइत की, बर्फ में एकदम ठंडा ठंडा मजा लेत होइत की। बतावत यहाँ, बात करत यहाँ, अपने लगे से लेत आई, कर्जा रखे यहाँ हमरे लगे, लेत आऊ, वैसे सारे के सबसे यतना कर्जा ले ली नहीं, केहू का मुँह देखावे ला ना ही। बात करत यहाँ, कैंसिल करा, कटहरे का सब्जी न बने, कैंसिल करा, छोड़ा यार, फर्जी यार, देखत हा भैया, अब मूड खराब करत रहत है, यही पर मन कहत है मारी मुँहे पे ये करे। अच्छा रुका, 200 रुपया लावत है। तोहरे पास कुछ रहत कि सब हमहिन दी? अब बना थे बहुत अमीर, है नहीं 100 रुपया। बतावत है, कटहरे सब्जी खाइए, 100-50 ना दे पावत है। अरे हमरे जहर खाए के पैसा ना है, नहीं तो खाए के सारे के मर जाई, छुट्टी मिलत। बात करत यहाँ, कि ना भैया? रुका भैया है तई के, तोका ये का बात बतावत है। यार भैया यार, कई दिन से सारे के सोचत रहे कि यार लाई कटहर, बनवाई सब्जी, लेकिन यार पैसा ना रहन यार। आ पेड़े में अबकी सारा रे छोट छोट बतिया है, आ खाए के बहुत मन रहन, लेकिन चुलबुलो का माई आज मंगावत है, आ जात ही लाउब ब्याद एकदम दबाए के अच्छी से अच्छी सब्जी बनाउब, खाए क होय तो जल्दी आ जाया, आ लखब न ज्यादा देर, जल्दी से कमेंट कर दिया, खाए क होय, आ नहीं तो खतम हो जाए तो बाद में जिन कहे कि बनवारी हमका सबका रखे नहीं। ठीक है, अब जल्दी से कमेंट करा, चैनल सब्सक्राइब करा। यार भैया यार, अब वीडियो देख लेत है यार, मजा लै लेत है एकदम, हंसत है, लेकिन चैनल सब्सक्राइब करते नहीं। जल्दी से सब्सक्राइब करा, मजा आए। यही है ललकोई बटनिया दाबा, टनटनाए के घंटा दबावा की। हाँ, तो रुका, जाई जल्दी से लेके आई बनवाई सब्जी कटहरे की। हाँ यार भैया यार, तई के मजा आवे की एकदम खाए में, यमी यमी। जल्दी से चैनल सब्सक्राइब करा और दूसरका चैनल कॉमेडी काका हिंदी का ओका तो भुलाई जात है यार। जल्दी से जा देखा हूँ के कि, हाँ, पहले वीडियो खतम हो जाए। तो जाके एकवा देखा कि जल्दी से। अरे मार दिया रे मार दिया, ये गर्मी हमको मार दिया। अरे भैया यार, गर्मी पे गाना बनवत रहे, सारे के बनी ना पावत है यार भैया। देखत ही, कोशिश करत ही। A few moments later. अरे चुलबुलवा बुलबुलवा के माई कहाँ बाटे? आ जल्दी आओ, या देखत है कटहर आ गया है। आ जल्दी आओ, दौड़ के आओ। अरे राम हो, गरू है यार, कहाँ मरत गया है ई? आ जल्दी आओ, आ देखत है कटहर आ गया है, बहा देबे का बहिन। आ जल्दी आओ, आ दौड़ के आओ। अरे बड़ा जल्दी लेके आ गया। लावा, लावा, धई दे, धई दे, जल्दी से बनवात है। ठीक है, लावा, जल्दी लावा, जल्दी लावा। आ भैया, आ चलत ही बनवावे। लेकिन भुलाया जिन, भुलाया जिन। नेवता देत ही, जल्दी आवा। जल्दी आवा, नहीं तो चुलबुलवा के माई सब खतम कर दिए, तो का खाब हम तू यार, जल्दी से आवा। हाँ, हाँ, जल्दी से भैया चैनल सब्सक्राइब करके जल्दी से जल्दी आ जा। नहीं तो खतम कर दिए, तो बाद में हम सुनब ना कि हमका देहन नहीं, हमका मिला नहीं। ठीक है, जल्दी आवा, जल्दी आवा।